हे बूढ़ा, मैं लेते आऊ, समझू कि नाहीं? नैहरे अटबै ना करत, आइहन इहाँ नवाबी छाटै। हट के चली जाउन, देब खाए भरे के। ए माई, हाँ देख दीदी आवत बा। जा पानी वानी लेके आओ, का खड़ी हो जा। हला भौजी, मिठाई ले जा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। हे भौजी हे, हमें पाँच मिठाई आज दू ने। चला। चला, चला। ए भौजी। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? को बहिनी, तोर दीदी मिठाई लियाइन है? ए दीदी, 2-3 दिन रुकी तो तब जातू काहे हैं? अरे बहिनी, घरे गोरू बछरू हैं, अकेले है, जानत हऊ ना। हे दीदी, जात बाऊ, हला कुछ पैसा लेहे जा। रहे दे हो तू, अच्छा देत हऊ तो ले ही ले। ठीक बा माई, हम चलत हई। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। देखा भौजी हमार केतना हमें मानत हिन, पैसा देहे हैं। देखी 1000 रुपये से कम न देहे हुइहैं। 10, 20, ये तो बीसे देहे हैं। अब्बे चलत है, माई के बताइत है। को हे बड़की माई, हमें 20 ठे रुपल्ली मोर के थम्हाए रहू, हम तो सोची 1000 रुपया, हला ला। को हे दीदी, तू केतना मिठाइया लइके आ रहू? 1 किलो के डब्बा में दू ठे मिठाई रहा। बढ़िया आइन बोले।